तो भैया रे नमस्कार, आपके प्रेम मस्ती ब्लॉग में भैया आप सबके स्वागत है। तो भैया एक वीडियो बनाई हम, आप लोग देखें और वीडियो का लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब कर लें चैनल का, तो आपका ही चैनल पे अच्छी से अच्छी वीडियो देखे के मिली। बहुत यार बोले। हाँ भैया, अरे देख लें वीडियो कैसा लाग और कमेंट में ज़रूर बताइए। हमारे साला हैं, आप सब सपोर्ट करिहें तो भाई इनहू आगे चल के बढ़िया बढ़िया वीडियो आप सबके सामने लइहें। तो भैया अरे वीडियो देखें, लइ चलते ही आप सबका वीडियो में। यहाँ बैठ के मोबाइल चलावत है, नहाए के ना, तौली लाके धइ ले। ए, ए, ए। का बा? तौली पहले तू दे। हमका जा, का करत रहे इतनी देर से आ रहा है? हम मोबाइल चलावे लगे, तू काहे तौली लेके जाता? जानत ना, नहाए धोए का है। हाँ, तो नहाए धोए के जा, तू नहा ना, हमार तौली कहाँ लेके जाता है? तो तौली ना मिलत रही घर, ये लेके चला आया, हियत का होए? दुई तौली घरे रखी है। दो तौली रखी है, एको ना देखाती है। ओकत ना देखाती, तोहार यहाँ पे जा, आँख के जाँच करावा। अरे तो दे बताई जाए क्या, यहाँ नेवता खा लेट होता है तो और। हट जा। अबे, का है ये? का बाई होता है? तौली बिना झगड़ा करता हाँ। अरे तौली बिना झगड़ा करत हाँ, तो हमरे मशीनिये पे करे क्या है झगड़ा? तो तोहरे मशीनिये पे नहाए आए हैं तो कहाँ जाई झगड़वा करे? ई सब घरे आपे समझ लेवा करा, बता देत ही। घरे ओरे ना हटे, अच्छा तौलिया ले दे। का हटी यार, कल का कौनो बात विवाद होई गए तो जाए तो कंप्लेन हमरे नाम लिखाई देबे। हट जा, मोर गाड़ा में है भाई, तोहरे न ऊपर उतरे गुस्सा, सब बता देते हट गया कई दिन बस। तू तौलिया देबे यार। हम ना देब। एमन लाओ देखी त पहले तौलिया बताई। लाओ दे। का देई, का देई? हटा। का छोड़ा। बा, तू चला जा यार। का करे हम जाई यार? हमार मशीनिया, तुसे हम हईं भगउबे। तू अबे मशीनिया से उठा ले जा। ई जमीनिया के का यार? तोरे बाप के यार। और का, का लखत आए मुँह मुँह? कौनो सभ्यता नाम का चीज नहीं बा तोहरे अंदर यार। कै के लड़किया है तू? जनते नहीं? जानी थे तब। तो फिर काहे पूछत है? तोहरे मुँह न सुने चाहत है तू के कई लड़किया है। हम ना बताउब। अरे बतावा तो सुनी तो यार। पापा है न हमारे। हाँ, वो नहीं तोहरे पापा ही ना उन्हें। हम ना बतउबे ना, तू जाना था तो। अरे यार, जानी थे तो यार, जाने से का है? ए, तू जा पे नहा, बस हम ना जानी। तौलिया दे दे, हम जात ही। हम ना देब। एमुन लावा। का करबे तू? तोहार पापा होई गए ना, हमारे बाप, बाप। एमुन लावत बताई, अब हम जात ही। ले, नहाए ले करे रे। सब तोहरे गलती है, का करे इनके मशीनिया पाए रहे नहा। है ना, ले ये बचिया, ये ले ले। लाओ दे दे, कच्छो ना मिलता है हमारे। करी इस कंगाल आते, बक। तो जो नाटे नहा ही परा रहा। दीदी, हियाँ का करती है? ये उपरिया में के खड़ी कइ दी, का भा, हियाँ कहाँ चला आया? को ना, सत्यम गरेन भगेलुआ के मशीनिया पे नहाए। हाँ। गए हम तौली ले, हमसे झगड़ा करते हैं, तब भरे में भगेलुआ आइ गया, तौलिए लेके चला गया, देते नहीं ने। तौलियो लेके गए ने? और का? तो का सबका अपन नलका ना मिलत, नहा लिए अपने दुआरे? नलका बा, नलका चला के पानी भरे क होत, हुआँ जोन आटे भरा रहा टंकी में पानी। इस तो ओकरे खिया झगड़ा हुआ बाटे, अब जाइए उनके खिया। जा तौलिया मांग के लावा और का। चला। चला। अबकी बेरम सही है, अबकी एका लगाई बढ़िया बिणर बिणर, ये प्याज परे चपक के ठंडी अब खाब। बेरम तो मस्त ये है। या बाटन दीदी। केस तौलियो लेके चला आया है? केस तौलिया? हमार भाई नहा जात रहा तो तौलिया लेके चला आया है। अरे, ये दुइनो झगड़ा करत रहन, हम कहे कल कौनो बात हमरा मशीन पे होई गया तो तुहू कौं किया तू? कौन बात होई जात, तनिक नहा ना देते हो, नलका में पानी कम देत है। हाँ, तो बात मानत ही, लेकिन भाई, लड़कियां हैं, तनिक झगड़ा लड़ाई करते हैं, तो का करी हुआँ? समझाए के चाही कि तौलिया लेके चलावे के चाही? ये ससुर के नाती बेड़ हाँ। का बेड़ ही हम? हम दोनों मिली तौलिया जो ना तो लइके चला गया, त का करी? अगवा बताई कि चौचिया ना जवान थबड़ा मेरा भाई गिर गया, मुंह भर माटी खाए लेगा, बताई देता ही। हेमुन से ना कैसे मरबे? अब हमें बताओ फिर कि तो समधा इनका लिया चली गया बस। जा उठा, फटा। नोखे से नहीं मशीन है एक ठे। हाँ यार, नोखे से हइये है, जा। कट कर दे।